कहो बहिनी, तोहार देवरनिया दिन भर घूमत, तोहई कुल कमवा करत ही। का करी चाची, एक्कौ काम नाय सुनतै जानू, एकदम जियरा उबिवाए लेथिन। अम्मा कुछ बोलबै नाय करतीन, का करी? उन्हें नाय बोलतीन, खाली तोहई बोलत ही, दिन भर काम करवाई ही। तौ कहत ही ना, हरदम जैसे हमरे जियरा के नकमान किहे रहत हमार बुढ़िया। कहत ह कि अरे हो, उ अबई, अरे हो, था हो, कथिन पुरान होइ गई, कुल काम करई, तू करे, अब नहीं आई हो, उ बहुत दिन तक के जानू, हमें ऐसे कहत ही। खाली देवरनिया के मानत ही, तोहे तो मानती नहीं। हमें कुछ ना जानू ना, हमें कुछ एक बात ना बुढ़िया हमार सुनतई, हम का करी? हम जियरा उबिवाए ले। खाली तोहे कुल काम करवावत। तो अब का कहथिन कि हम सावन का सोमवार भूखी है, बूढ़ा हमार, जानू, हमें कहथिन सावन सोमवार भूखी है, और हमरे ओनहू का कहती कि देरानो भूखी रहथिन, हमहू भूखी रही था। ओका बदे है देखा, 2-2, 3-3 किलो अथा रे हो आम मंगाए लेथिन दशहरी, जानू। दशहरी आम मंगावत हिन, ओका सेब मंगावत हिन, अनार मंगावत हिन, हमें बदे कहथिन माठा पी ले। हाँ, तब। तोहे भी तो कुछ ना आटा, जर जात। कुछ ना, धुआं फूट जात है, आग लग जात है। कुछ सुलगा फूट जात, खाली उन्हें भी तो कुल आटत है। तब। उन्हें कुल मिले, तोहे कुछ ना मिले। कुछ ना, एक चीज ना देतई हमें बदे। हाँ। एक चीज ना कहथिन, और जानू, अपने खूब बढ़िया, जिन सोमवार भूखी रहथिन, हमें कहथिन कि अपने खूब गद्दर बिछाए लेथिन, ऊपर खूब चदरा बिछाए लेथिन। हमें कहथिन बोरा दसाए लेवा कर। अच्छा। तब हमें कहथिन बोरा दसाए लेवा कर, जानू, हमार जीव उबियाए जात। का करबू, तोहे भी तो अटता ही नहीं बन के। हमें भी तो अटता खाली उन्हें भी तो कुल आटत गद्दा रजाई, कुल बढ़िया से अच्छा से रही, तोहे भी तो बोरा दे देही। हाँ। बोरा पे सोवत आजकल। कहथिन कि भूखी हो तो वो कथरी गुदरी जिन सोवा कर। हाँ। तही तो हाँ, अपने मन से बताओ, कथरी गुदरी पे नाई केहू सोवत है, जे भूखा रहत है। काहे ना सोवत? हाँ। अरे मने ने उसे सोए, धोए धाए, पछाड़ पुछाड़ के सोए ना। अरे चाची, पछारे कचारे कुल करे रही था, बुढ़िया बहुत हमें देख के जरत है जानू। और जब सबेर, जे दिन सोमवार रहे, एक बाल्टी का जानी कहाँ से माठा मांग के ले आए, धई। हाँ। कहा था कि हिम अब संझा ल बुड़ा उतरिया खो। मठवा पी के रहा, फल फूल ना। कुछ ना। कुल देवरानी एक देही खाए। अरे, वो कहत है ना, ओका कुल चीजिए लिया लिया देत है। हमरा जने के कंचदवा बाटे। मजे के तो तोहे देता ही ना, वही करनी कितना चोरी छिपा कुल दे देत होई ओके। तब का? हाँ। और ओसे कहीं काम जिन की हो, आज भूखी हो काम जिन को, कुचिया झड़ुआ बढ़निया से घरा दुआर बनाई, अरे बटोरे बहारे देते जानू। हाँ। घर दुआर ना बटोरे बहारे देते, और हमसे कहीं कि अरे वो बुढ़ऊ बदे और देवराऊ बदे, जेठतो बदे, सबके कहथिन कि खाना बने ना आवा, जानो। हाँ। हमें कहथिन, "तू बने ना आवा करा," और ओसे तो एक काम नहीं करे देती। हाँ, ओके मानत ही, तोके कैसे करे दे, यो खियाए जाए, हाथ गोड़ तोहार तो खियाए ना। हमार खियाए ना। हाँ। का करी, एकदम मार जीव उबियाए गे, चाची, कौनो उपाय बताओ तू। कौन उपाय बताई? वो नहीं कहन तो हऊ जिन करे। आए, हमें रहाई न दे। रहाई कैसे न दे? कि तू करे, तू हम काम करे, हम करे। नहीं तो एक दिन तू करे, एक दिन हम। ई बात सही कहो। अच्छा, कह के हम देखी का ऐसे? हाँ, ऐसे कह देखा ना, ओसरी ओसरी करे। ओसरी ओसरी ना? हाँ। अब हाँ, हम ओसरी लगाई तो हमार बुढ़वा चबुआए लागत, बुढ़ियो चबुआए लागत, जानू, कहथिन तू तो दहेज लेके आए बाटे। अच्छा, बुआई। इहे कुल काम हमसे करवावत, हम का करे, जिगरा हमार एकदम नकवान कह दिहे बाटे। कुछ ना, अब बूढ़ा से कह दे, हाँ? ओसरी ओसरी काम कर दे। उनहु करे, हमहू करे, हम अकेले न खतम। अब हमार बुढ़वा जौन जानो, बुढ़िया बुढ़वा के कहा था, अपने आए सबेरे, जे दिन माला सोमवार के ना है, दूसरे दिन है, हाँ। अपना सबेरे खाए ले, अपना सबेरे खाए ले, एक दिन के बात हो जानो, बुढ़ऊ कहा है, बुढ़ऊ तू खाया जिन, आए, जब लड़कवा ने सभी बझाई हैं, दोनों जनी आए, हाँ। एक लड़के बझाए, तब हम खाना और का, लड़के खिलाए मने, हाँ? खाना बने कैसे करे? लड़के छुबे न करत जाही, खिलौबे न करत जाही, हमें कहीं तो सबेरे राते ततहरा बनाई के दई दे, जानो? हाँ। और बुढ़िया अपना आगे खाए ले, बुढ़वा कहे आज खाया जिन, वही हमें बिगड़वावे बे, चटवावे बे दे। कुछ ना कह दे, तू बनवा, तू ही बनवा खियावा, नहीं तो एक बेला, नहीं तो पारी पारा बने जाए। अरे एक दिन, दो दिन तू बनवा, एक दो दिन हम। हाँ, ना सुनते जानो, एकदम जिगरा उबिवाए ले बा। बिया उपारे के बाटे है, बिया उपारे बा, हम कुल काम कइ ले तब जाई थे बिया उपारे, जानो। हाँ। और अपना ये सभी दोनों जनी, अरे सास पतोह देखाती ना खेते में। बैठी रही दिन भर घर। तब का बैठी? सोहर उनके घरे, उनके घरे घर हो गई। हाँ, बैठी रही, घरहो दही, घरहो दही, खलिए दुनो जन टांग पसार के सोवत जाती। हाँ। है ना? एक हमारे काम तो काम बाटे है, तो फिर महू करे, बा लगाओ, बा ना लगाओ, के लगाए? उहे बात ना। हाँ, लेकिन हमार देवरनिया आगे आगे करे। तोहार देवरान नगद बा चाची, हमार जान तो एकदम जियरा उबिवाए लेहे बाटे है। हाँ। अब का उबिवाए का लेहे बाटे, जब बुढ़िए खराब बा, त देवरनिया के तनी नगद रहा। मिलजुल के ज्यादा फिर ठीक रहा था, अकेले मनई उहे बात ना, अकेले मनई केतना करई। जानू। और अरे हो, अबे मजे खेत लगावे के बाटे हमार। कहत ही बुढ़िया, कहत है कि जब खलियावा करा, कुल काम करके तब लगावा करा। हाँ। जानू, अब हम केतना काम करी बतावा, हमरा घरे करे चले, मनई बाहरे करे, केतना करे। तब हमरो तो जीवा है। तब का, मनई सब है। हाँ, लेकिन ना सुनतीन। अब बुढ़वा आए खेते में से कहत है, "अरे हम दुपहरिया खाब त हम कई दिन चलब", जानू, बुढ़वा ऐसे कहत है। हाँ। कहत हम तो कहता बरतिये बने खा लेवा करो ना। ई ना, का करी? ई ना, भैंस अस बुढ़िया अबे खुदई बाटे बनवै ले आए, ई नाहीं बनाई सकतई? तब बुढ़िए बैठे बैठे बना, हमसे जाए बाहर काम। उहई ना, खाली साँड़िन अस खाए के यहीं घरे, वहीं घरे, वहीं घरे, छुछुनरियन की नाई घरहो देत है। तब जानू? और कुछ काम सुझात नाहीं। काम तो सुझात नाहीं। मारी मारी रहत ही। पटिया की मारी मारी रहत ही। हाँ। जानू, अब केतना हम करी, हमार जीव उबिया जात है, हमार तो मन कहत ना कि हम चली जाई नैहरे, 2-4 साल अउबई। तो उनका का जाए, वैसे सोची हऊ बढ़िया से रही अपन। उहई बात ना, एकर का जाए, अब हम का करी, हमरे कुछ समझे में नाहीं आवत आटे। अमरूद फरत जानू, तोर के एक बोरिया बिटिया किहाँ पठाई देस। आय, एक बोरिया बिटिया किहाँ अमरूद तोर के पठाई देस, हमें एक कहत है चाची भूखी रहे तबो ना देते खाए। अरे तोर खा लेवे, काम करा लेवे। अरे हमरे मच्छरदानी लगाए बाटे अमरुदवा में। अमरुदवा में मच्छरदानी लगाए बाटे, और रतिया कहीं जब पट से गिरत है ना, ओका बीन के ले जा बोरा में धई दिए। तब का बिटिया के दे। तब बिटिया के देवरानी। हाँ, बिटिया के दे, छोटकी पतोह के। हाँ। जानू, हमें बता जैसे एकरे धुआं धक्कड़ फूट जात, आग लग जात है। तब का। जानू, इतना आगे बा। हमें कहत रही, सड़ी सड़ी आलू बाटे है, सड़ी सड़ी आलू बाटे, कहत रही कि वैसे अकोर से बैठाई दे। हाँ। कहे कि जब माठस ना आया खातू तो वैसे अकोर से बैठाई, वैसे ही खा लेवा करे। बता, हम सड़लकी अलुइया खाई? कह दे, वही सड़लकी बने के देब चाहत। अरे, कुछ कहा जिन, नाहीं खात है अपने। कहत है, हमें नाहीं नगद आवत, सड़लकी। नाहीं नगद आवत तो सब सड़ी खाए। हाँ, सब सड़ी खाए। तनी आगे बाई छछुन्नर बा हमार बुढ़िया। कनी कैसे भगवान जाने एकर ठेकान लाग गई, हम का कही। एकरे बुढ़िया एस पागल रही, जौन एकर रहाई देस। वही के नसीब में तो हम लिखा रहता। अरे, का कहत हऊ, हमार जीव उबियाई गया बाटे, हमें तो जीते खाए ले जात बाटे है, जानू। अब कहत रही कि अब, अरे, गए बा जानी कहाँ घरहो देवे। कहत रही कि जात है, आवत है, तब फूल तोड़ के धरे रहू, तब हम नहाबै। नहाए के तो एक झउआ कपड़ा धरत कचारे पछारे में। हाँ। जानू? तोहे से पछरवाई। तब बुढ़वा का कपड़ा, एकर कपड़ा, जाना कि पछारत पछारत हमार जिंदगी जना माटी में लोटी, कतौ हाथी लोटी बे। हाँ, कुल तब करबै करे, एक लादी पछारबो। एक लादी पछारबो करे, नहीं सब एक बने चढ़ाबो करे, वहाँ कमी लाग रहत है। उतारे हो, कुछ करती नहीं। कुछ करती नहीं, कुछ करती ना, जानू। केतनो करत ना कमे। तब हे देखा, हमार बुढ़िया भूखी का रहत है, कहब तब हाँ कहबू कहत ही। हाँ। एक दिन ना सबेरे भूखी रही त जे दिनवा मतलब परनवा के हिस्सा, हाँ। चिप्स छान के और एक भगोला चाय बनाए रही, हाँ। जानू, अपना पियस और ओका पियस, जो रखे बा, मतलब नगी। तोहे ना दे। हमार अपने बुढ़वा खुदई ना देतई। तब बता, बुढ़वे के ना दे, तोहे तब कहाँ दे? बुढ़वा बकरी चराई के आए ना, तो कहत रहन कि करे बुढ़ा कुछ बा खाए पिए के, कहत रही, "अरे उनकर बाबू, अबई हम बने हमार गोड़ हाथ पिरात बाटे, ओलरी रहे, अबई उठत है, देखत है कुछ बनवाई तब ना।" चला तो हम काम ढेर जिन करा करा। हाँ। जा तो नहु से करे, तो हम करा, अब चलत महू जाई धान चला लगावे, चाची। घाम होता है। चला ठीक कहत है, हाँ। वैसे ही करब, जैसे कहू वैसे ही करब अब। बतावल ठीक कहिन रवि के मम्मी, बहुत बढ़िया बात कहिन। चला ठीक बाटे।